गजब हमार बप्पा अम्मा दुआहा बियाह हमार कइ दीन अमीरे किहाँ। अरे रे रे, ये क्या? फर्श को गोबर से लीप रही हो तुम? अच्छा ये बताओ, तुमको कुछ तमीज उमीज है कि नहीं? गोबर वोबर पवित्र होत है मम्मी, हमरे नैहरे हमरे अम्मा उम्मा गोबरवे से घर लीपत ही। बाप रे बाप, हमारे घर में टाइल्स पत्थर सब लगा है, तुम्हारी माँ गोबर से लीपती थी तो तुम फर्श को गोबर से लीपोगी जी? खबरदार से, फिनाइल ले आओ, बाल्टी में डाल लो और वहीं कहीं पोछा रखा है, उसी से पोछा लगाओ। पोछा वोछा हम नाय लगावे जानित। तब क्या जानती हो? धीरे धीरे सीखोगी तब ना जानोगी। गोबर पवित्र होता है, आई हैं बताने। गाय भैंस की लैट्रिन लाके घर में पूरा पतारेंगी। जाकर इसको जल्दी से फेंक के आओ, बता दे रहे हैं। और हाँ, फटाक से जल्दी से नए नए कपड़े पहन लो, हमारी कुछ सहेलियां तुमको देखने आ रही हैं। ये तो बुढ़िया बुढ़ियो के सखी ही। क्या बड़बड़ा रही हो? कुछ नाहीं मम्मी, यह कहित है कि अड़ोसी पड़ोसी। हाँ, पड़ोस की हैं, सब लोग आ रही हैं। और थोड़ा बन ठन के रहा करो हमारे फैमिली के हिसाब से। इतने बड़े घर में तुम आई हो। एक बार नहीं, मैं तुमसे हजार बार कही हूँ कि मेरी बड़ी बहू के अगर बच्चे रहे होते तो वो इस घर में रहती, उसका तलाक और डिवोर्स बिल्कुल ना हुआ होता। जब उसके बच्चे नहीं हो रहे थे तो उसको छोड़कर दूसरी शादी करनी पड़ी हमें अपने लड़के की। तुम्हें केवल वंश चलाने के लिए लाई हूँ। काश मेरी बड़ी बहू के बच्चे रहे होते तो क्यों इसको लाती मैं। जल्दी से गोबर फेंक के आओ, फिनाइल डाल के पोछा लगाओ। बहुत मुँह लागत है अम्मा बप्पा का। क्या जी, अभी तक उठी नहीं? क्या सोच रही हो? उठित है मम्मी। और ये मम्मी मम्मी मत करा करो, मम्मी कहो। उल्लू कहीं की गंवार बहू पता नहीं कहाँ से आ गई काली कलूटी। तौने पर हमार नैहर के महतारी कहत रही कि बहिनी रे, बड़े घर मा तोर बियाह होत है, जाबे तो सुख करबे, नौकर चाकर लाग रही हैं। हम पहले ही डरात रहन कि बप्पा हो वहाँ बियाह ना करो, अम्मा हो वहाँ बियाह ना करो, लेकिन तो उनके लोग नाहीं माने, कहत हैं कि बड़े घर के हुआ है, जाबू तो सुख भोगबू। एका नाहीं जानत है उनका बिटिया घात ही। क्या जी, अभी तक तुम नहीं उठी? ये तो नास भय और नरक करे ही। क्या बोल रही हो? यह कहित है मम्मी ना कि हमरे बप्पा अम्मा के नाहीं औकात रहा, तो कहूँ एकदम गरीबे किहाँ कइ दिए होत। रुक जाओ तो, मैं तुमसे बैठकर बात करती हूँ। होशियार तुम कुछ ज्यादा ही दिख रही हो। हाँ, क्या कह रही थी? बोलो, फिर से बोलो। निहायत राक्षस सासु ही। क्या बोल रही हो जी? तेज बोलो। यह कहित है ना मम्मी कि माई दादा के नाहीं औकात रहा, तो कहूँ गरीबे दुखिया का हाथ पकड़ाइ दिए होत हमार। कवन जरूरी रहा बड़े घर मा बियाह करे का? देखो, मैं बहुत तेज तर्राक और लड़ाका औरत हूँ। बड़े से बड़े लोग हमारे घर में शादी करने के लिए अपनी लड़कियों का डरते हैं। और तुम्हारे आने से पहले जो मेरी बड़ी बहू यहाँ थी, उसके बच्चे नहीं हो रहे थे, तो उसको तलाक दिवाकर अपने बेटे की शादी तुमसे मजबूरी में हमको करना पड़ा। का करे तिलाक उलाक देवे गई, यहीं करती खाती बेचारो। वो देखो, लोग सौतन से डरते हैं और तुम सोच रही हो सौतन भी रहती। तो हम का करे कहलावा के, कोनो जैसे रही वही सामान बियाहो करके निकल आए होती हूँ। पता नहीं कहाँ से करनही बहू कारण करने वाली आ गई, रो रो कर बोलती है हरदम। का कहाँ से जानबूझ के ललाई है? बात बहुत टपर टपर चलती है तुम्हारी। गंवार भी हो, अनपढ़ भी हो, ऊपर से सुंदरता भी नहीं है। तुम्हें तो इस घर में डर डर के बोलना चाहिए, बात ही नहीं तुम्हारे मुंह से निकलना चाहिए, और तुम टपर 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 पता नहीं कैसे बोल लेती हो इतना। तुमसे तो कमै बोलित है डैनियो। क्या कही? जरा तेज बोलो। क्यों धीरे बोलती हो जी? खाली होंठ हिलता है, आवाज नहीं सुनाई पड़ता तुम्हारा। यह कहित है मम्मी ना कि तहार गलती ना है, हमरे माई दादा की गलती है। ए, कान खोल कर सुन लो, तहार वहार मुझको मत बोलना, आप कहा करो। तोहरे साथे रोज रहब मम्मी तो अप्प कहे का आदत परि जाई। बोली तोहरे तोहरे, दोबारा रिपीट कर रही हो वही। अच्छा, अब होश रही। अप, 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 ऐसा रटा करब ना तो होश रही। उल्लू कहीं की। और सुनो, फ्रिज में कुछ फ्रूट्स रखे हैं, स्ट्रॉबेरी उसमें से निकाल लेना, स्ट्रॉबेरी का जैम बना देना मेरे लिए। ठीक है मम्मी, पहले ऐसे छुट्टिया पावे दियाओ। उल्लू कहीं की, एक बार नहीं हजार बार कह रही हूँ कि मम्मी बोलो, मम्मी मम्मी करती है। अरे तो कहित ना है कि धीरे धीरे आदत परि जाई। इस गंवार की तो आवाज नहीं मुझे पसंद है। यही नाते कहा कि धन दौलत देख के बियाह नाहीं करे के चाही, जौने लायक औकात रहे वही घर मा बिटियन के बियाह करे के चाही। कम से कम नैहरवा जौने लायक औकतिया रहा वही लायक कहूँ बियाह करे होता तो सुखी रहित। होई, इतना सोचब तो मरि जाब। खुश रहा कर रिया जुगरी। चली दादा, बहाई दी गोबरा। ये एक झउआ, दुई झउआ, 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 झउआ। खांची भर गोबर से घर लीपित होई जात महकउआ। ये क्या गा रही हो जी? कुछ नाहीं मम्मी, ऐसे गाना रहा। हाँ तो थोड़ा ढंग का गाया करो, ढंग का गाना गाया करो। ये क्या गाने लगी तुम? सब मेरे घर में नहीं चलेगा, नाच ड्रामा देखने वाला गाना। गाना हो तो हमारे घर में फिल्मी गाया करो। और अब की बार आऊं तो तुमको यहाँ देखूं ना मैं। लाओ दादा, बहाय आई, नहीं तो कहे ही कि अब की बार आऊं देखूं ना। अब कहत ही बाऊ फिल्मी गाओ तो फिल्मी गावा करब, का करी। माही रे मोहब्बता तकिया ले, मंगदा नसीबा कुछ और है, हे माही रे। कहूँ बढ़िया ना आ जा दादा, लेकिन तो का करी, गानो बजाना ना गाई तो और मरि जाब। हम बाऊ इतना टेंशन वेंशन नाहीं लेब, गाय गाय करब। और यही कमवे से बूढ़ा का दिल जीत लेब। देखी करुआ जैसा हमसे रही हैं जैसे ही। ना लाइन पर लइहैं तो असिल जुगरी नाम नाहीं। या किस्मत का मारा ऐसी की करिए, है किस्मत के मारा ऐसी की करिए, किस्मत का मारा आशिकी करिए, किस्मत पे किसका जोर है, हे माही रे। अरे दादा। क्या जी, तुम एकदम पगला गई हो? लगता है अब बातों से बात नहीं, डंडे से बात करना पड़ेगा तुम्हारे साथ। मार के भूत बातों से नहीं भागते हैं। अरे तू ही तो कहे रहू कि फिल्मी गावा करो, एका कुल ना गाओ। फिर तुही तुही की तुम? अरे आप कहे नाहीं रहिउ कि फिल्मी गावा करो, ई कुल ना गाओ हमरे घरे, तो हम सोचन लाओ फिल्मिया गाई। अब की बार, अगर अब की बार मैं यहाँ आई और तुमको पाई तो मुझसे बुरा कोई नहीं होगा। हट नहीं रही है, ना डर है कुछ। उल्लू कहीं की, पागल पता नहीं कहाँ से आ गई। मरत ही अपना हेर के करे रही और हरदम कहत ही कहाँ से आ गई, कहाँ से आ गई। लाओ बाऊ फेंक दी ना, अब की खैरियत नाहीं है। ई का पापा मम्मी, दोनों जने अबहिन तक पढ़त हो, बुढ़ौती तक पढ़त हो। अरे हमार जानू बानू आइ गए पिछवा। आज से हम तुहे ना प्यार से जानू बानू कहब हो। ए देखो तोहरे मम्मी पापा ना बुढ़ौती तक पढ़त हैं। देखो, तमीज से तो तुम बोलना बिल्कुल नहीं सीख रही हो। अरे जरा आप कहना सीख लो बहू, कम से कम कुछ तो बदलो इस घर में आकर तुम। ये देखो बुढ़ऊ खतरनाक है, घरा घरा जहर के पेड़ है, कौनो परिवारवे नाहीं बिच्छा बरावे लायक है। देख रहे हो बेटा, मैं न्यूज़पेपर पढ़ रही हूँ, अब बोल रही है बुढ़ौती तक पढ़ रहे हो तुम लोग। अरे मम्मी, कम से कम इतना तो समझ रही है कि कुछ ना कुछ पढ़ रहे हो आप लोग। वल्लो तो इतना के ना जानी, हथवा मा कागज लिहे ही तो पढ़ते ही। ये जानू बानू हमहू के पढ़े सिखाई दो ई। हम होई गाँव के गोरी बाबू बमलहरी, जरा हमहू का पढ़े सिखाई दियो तू। बाप रे बाप, यहीं सास ससुर बैठे हैं, उसको शर्म नहीं लग रहा? जानू बानू पता नहीं क्या क्या बेटा कह रही है तुम्हें। जरा इसको समझाओ, ये गाँव की है ना। ओ देखो, ये का जाने कि गाँव के बिटिया कितना संकारी होती। बुढ़वा जूतवा पहिने मेजवे पे धइ दिया था गोड़वा। ए, क्या बुढ़वा बुढ़वा कह रही थी? यह कही थे कि बुढ़ौतियो में आप लोग स्मार्ट लागत हो। और ना कुछ कहना में अम्मी। चलो, कुछ तो समझदारी की बात की। ये बुढ़वा बुढ़िया के स्मार्ट कह दियन, खुश हो गई। बेटा, तुम इसके पास जाते वाते हो कि नहीं? नहीं मम्मी, कूड़ा कबाड़ा लगती है। इतना धन दौलत होते हुए भी साले को दोबारा मेरी शादी नहीं हो रही थी। अगर हो गई होती किसी अच्छी लड़की से तो क्या जरूरत थी इसको लाने की? अरे बेटा, तू टेंशन मत ले, जल्दी से ये माँ बने, एक नाती पोता कुछ हो जाए जो होना है, उसके बाद इससे भी तेरा डिवोर्स करवा दूंगी, घबरा मत। इससे भी तेरा तलाक होगा, तलाक। उसके बाद चाहे नेपाल से लाना पड़े सुंदर लड़की, चाहे बिहार से, खरीद कर लाऊंगी, खरीद कर। अपने हैसियत के हिसाब से बहू रखूंगी कि ऐसे कूड़ा कचरा रखूंगी? और सुन बेटा, तू इसके पास जाया वाया कर। हाँ बेटा, घर का वारिस भी तो चाहिए। ठीक है, ठीक है मम्मी पापा, मैं समझ गया। बहू, जरा ये कप ब्लैक कॉफी बना के ले आ। ई बुढ़िया हरदम कुछ ना कुछ खाई ही मांगेली। ब्लैक कॉफी वाफी नाहीं जानी था बनावे, गोरहर का जानी था। बेटा, जरा जाकर इसको ब्लैक कॉफी बनाना सिखा दो तो किचन में। ब्लैक कॉफी जानते हो कितना स्ट्रांग होता है सेहत के लिए। उजरका वाला बनावे सिखाए रहे न अम्मी, ओकरे बाद करिके गइया लगे नाहीं आवत हूँ। देखो, कह रही है पास ही नहीं जाते हो तुम। अभी जाऊंगा, सिखा दूंगा। आज यह तो हिक्का भर देखी था ना सामने खड़ा है, नाहीं तो जैसा यहाँ, जैसा सामने परब तैसा यार भाग जाइए, कहूँ यार भाग जाइए, समझ में नहीं पड़ता। किसको देख रही हो बहू? अच्छा गा के बताई था केका देखी था। हे जैसन सोचले रहली वैसन पियवा मोर बाय, सांवर बा ना गोर बाय ना। नहीं, गोरहर तो हइये हाँ। ए थोड़ा पातर थोड़ा छरहर बदन कचुआर बाय, लेकिन कमजोर बाय ना। चोर तो हइये हैं जरूर, उतना लगही। ओहो, तुम्हारे गाने ने तो दिमाग खराब कर दिया बहू। ऐसा है ना, एक बार नहीं हजार बार बताई, ये गांव देहात वाला सॉन्ग मेरे घर में मत अलापा करो। पूरे घर की रौनक बर्बाद कर देती हो तुम ऐसा गाना गाकर। उन्हें सुनावत रहन। नहीं नहीं, हमको भी मत सुनाया करो, हमको भी नहीं पसंद है ये सब। अच्छा तो रुको, पसंद वाला सुना दी था। पहले पापा के पसंद का सुना दी, पापा आपके पसंद का सुनाई था, सुना जाए। ये हुजूर इस कदर भी न इतरा के चलिए, खुले आम आंचल न लहरा के चलिए, हुजूर इस कदर भी न इतरा के चलिए। आपके जमाना का हो ना पप्पा? चलो, कम से कम उल्लू टाइप की बहू आई, थोड़ा हंसाई तो आज। ये तोरे हरामी ससुर के खुश नाई भा, उल्टा कहता उल्लू टाइप की। अरे गरा दलिद्दर हाँ। तुम ना, हमको तो लग रहा कि तुम कामचोर हो गई हो और जानबूझकर बहाना बना बना कर यहाँ खड़ी रहती हो। जाके किचन में स्ट्रॉबेरी निकाल करके मेरे लिए जैम बना के लाओ। ना तो अभी तक जैम बनाई, ना ब्लैक कॉफी। तो वह बतिया प्यार से कह दिया करो नीक से, हैं, तो का बिगड़ जाई इनके? जाओ जाओ जाओ, यहाँ मम्मी पापा को पेपर पढ़ने दो। या ना हो बहुत कोर ही हाँ, ना बोला था ना लगे आवत था ना दुख दर्द सुना चाहत हाँ। मरद हुआ कि मरद एक दुम। केहू नीक मिलले ना, ये तो केकरे सहारे रही नरक है। नहीं गई, फिर कुछ बरबरा रही हो तुम? जात हई, जात हई मम्मी। तुम ही इतना जल्दी आई थी कि नाती पोता देखने को मिल जाए, नाती पोता देखने को मिल जाए। एक साल और वेट की होती तो कहीं ना कहीं से अच्छी लड़की मिली होती। इसको तो कुछ तमीजे नहीं है। अरे चुप रहो, चुप रहो, तमीज होगा, होगा तमीज। धीरे धीरे लाइन पर ले आई हूँ, इतना कुछ सिखाई उसको। जाओ, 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 चले जाओ बेटा, वरना अभी फिर वापस वो आ जाएगी यहीं। जा रहा हूँ, मैं तो खुद झेल रहा हूँ उसको पाकर, देखने का मन नहीं करता उसको। सुने आप, यहाँ खड़ी खड़ी बहू कह रही थी ये पास ही नहीं जाता है। अगर ये पास ही नहीं जाएगा तो नाती पोता मैं कैसे खिलाऊंगी? उसी सोच में तो मैं डूबा हूँ। चलो अच्छा, कोई बात नहीं है, बहू से ही बता दूंगी, इसको खींच खींच के चिपका करो। भत्तेरी के, कौन कौन बेरन के घर मा टेलीविजन उजन है? ना तो यहाँ मनई देखात है ना मानुस, घंटा भर से सोचित है कौनो छपाए। ये लागत है टीविया मा कुल मनइये बनावत खात हैं, तब नाहीं देखाई परत हैं। हरामी लोग, जब बना खा निश्चिंत हो जइहें तब अइहें। अरे, ये क्या कर रही हो तुम मेरे रूम में? तो का भय, तोहार मेहरारू होई, तोसे बियाह होइ गए, तो कौनो हमार तोहार बाँटा है का? यही तोहरे रूमवा मा ये टीविया देखित है, हरमिया में मरत हम कुल मिला लागत है बनावत खात हैं। अभी कौनो देखाई नाहीं परे, तब से इसे खोले हई। अरे, वो मेरा कंप्यूटर है। कंप्यूटर हुआय? हम तो जानी कि टेलीविजनवा हुआय। नहीं, टीवी मम्मी के रूम में है। अभी तक तुम यही नहीं जान पाई, रोज झाड़ू पोछा करती हो। अरे वो जानत हो, हम देखेन दिवलिया पर चबदाए ही, जैसे हमरे गउँवा मा ना दुर्गा पूजवा के दिना परदहवा बिडौआ नाहीं लागत, वह मेरवा वो दिवलिया पर टांगे ही जैसा परदहवा वीडियो बक, जौन मेजे पे धरा रहे वो टीवी हुआय। अब तुम वही सब देखी हो तो कहाँ से जानोगी? अच्छा सुनो, ई तनी बरते आओ। ये तो पकाएगी, पास बुला रही है। हाँ बोलो, क्या? ये दूरियां नजदीकियां बढ़ गई, अजब इत्तिफाक है। सुनो ई। हाँ बोलो। बैठबो नाहीं। हे आँखों ही आँखों में इशारा हो गया, बैठे बैठे जीने का सहारा हो गया, आँखों ही आँखों में। ए, रंगोलिया लगाई दो, देख ली। रंगोली वंगोली अब कहाँ आता है? आता तो मम्मी के रूम में चलकर लगा देता, देख लेती। अरे भला अब मम्मी उम्मी के रूम में मम्मा ना लई जाओ, यहीं अट्टू तार वार जोड़ दियो, वही चीज हम आवे लागे, यहीं देख लिया करी। बाबू बोले नहीं हरदम। तुम तो अपना दिमाग कुछ ज्यादा ही लगाती हो, जान वान कुछ पाती नहीं हो। अरे वाह, दोनों इकट्ठा हैं। लाओ चुपके से भाग जाऊं, कम से कम इकट्ठा तो हो रहे हैं। जल्दी से नाती पोता हो, छोड़ छोड़वल करवाऊं इसका। बैठबो नाहीं? नहीं, ऑफिस का काम करना है, इसीलिए आया था यहाँ। ओ देखो, ऑफिस का काम घर से, ड्यूटी नाहीं जाबो? वर्क फ्रॉम होम करता हूँ घर ही से। अच्छा, समझेन नाहीं का करा लो, लेकिन जान गए इतना ना कि घर ही से कमात धमात हो। हाँ तो ठीक है, इतना समझ गई तो ठीक है। अरे तो बगलिया बैठ के अपन कमवा करो, तुहें कौन पिराबलम है? हम चुपाई मारे रहा बस। अरे नहीं भाई, मैं अपने रूम में किसी को नहीं आने देता हूँ, डिस्टर्ब हो जाता हूँ। देख रही हो, ऐसे जलता हुआ स्क्रीन छोड़े रहता हूँ हमेशा। अरे यहीं रह दो, एसी वसी लाग है, देखो जुड़ाई था। अपने यहाँ रहन पियाड़े वड़े बयार खात रहन, और यहाँ तो तोरे घर मा रकम रकम के ना जुड़ाए वाला मशीन है, पूरा कोठरिया जुड़ात है। अच्छा ये बताओ, तुमको कोई काम वाम नहीं है? बाबू, हमार मनवा नाहीं लागत, हमें चलो हमरे अम्मा बप्पा लगे छोड़ आओ। क्यों, क्या तकलीफ है तुमको? मेरे घर में इतना आराम है, हर चीज की इलेक्ट्रॉनिक सुविधा है। ओ बाबू, इलेक्ट्रॉनिक वारानिक सुविधा हमें नाहीं नीक लागत, हम बहुत हँसाइत अपने अम्मा बप्पा के, तोरे घर में हमें नाहीं नीक लागत है। तू नाहीं बोलते हो। अरे क्यों, सब तो बोल रहे हैं तुमसे। अरे ओ महारानी, कम से कम हमारा बेटा खड़ा रहे तो उठ तो जाया करो तुम। तमीज उमीज तुम्हारे माँ बाप ने सिखाया कि नहीं तुमको? बेटा मेरा खड़ा और तुम सिंहासन पे बैठी हो। रहने दो ना मम्मी, रहने दो, थोड़ा सा नर्वस हो गई है, अपने माँ बाप को याद कर रही है आज। अच्छा सुनो बहू, अभी उठना जब तो थोड़ी देर बाद मेरे लिए स्क्वैश ड्रिंक ले आना, गर्मी भी बढ़ रही है, और थोड़ा जल्दी लाना। और हाँ, अरे अपने फादर इन लॉ के लिए भी ले आना, दो ग्लास लाना। एक काम करने का मन नहीं इसका करता है, कभी इधर बैठ जाएगी, कभी उधर बैठ जाएगी। कचवा के रख दी है, जितना कहो उतने करती है, अपने मन से कुछ नहीं। तहार गोड़वा धइली, हमें छोड़ आओ। अरे ये गोड़वा वोड़वा क्या होता है? जरूरत से ज्यादा बड़ मनई है बियाह दिन हमार माई दादा। वह जौन हम जुतवा पहिने आओ, वह काव धइली। अरे तुम मेरा शूज रख लोगी तो मैं चलूंगा कैसे? का सुतबो? अच्छा आओ, तब ओत्ते होई था। अरे महारानी जी, शूज का मतलब जूता, जूता, जूता। तुम रख लोगी तो मैं कैसे चलूंगा? बड़ा नरक है ना, कुछ समझ में नहीं करता। हम जानी ना कि तू सूते कहो है। चलो अच्छा जाओ तुम, तुमसे बकवासी नहीं करने लायक है। जाकर मम्मी को स्क्वैश दे दो। अगड़म बगड़म लीला थी, मरू ना जाती। क्या बोल रही हो? कही था कि बड़ा मनइहा नाश्ता तोरे घर मा बहुत गांजा है, कुल के नाव जानी गन। हाँ तो ठीक है, जाओ, जान गई तो अच्छा है। आओ अच्छा बैठो बगलिया। अरे रे रे, मेरा हाथ क्यों पकड़ ली? कब तक चुप बैठी, अब तो कुछ है बोलना। कुछ तू बोलो, कुछ हम बोली, आओ डोलना। अरे नहीं, मुझको डोलना ओलना नहीं है, ऑफिस का काम मेरा छूटा जा रहा है। तुम उठो यहाँ से बस, मैं जा रहा हूँ एक गिलास पानी पीने, तुमसे मांग भी नहीं रहा हूँ, ठीक है? और अब की आऊँ तो यहाँ तुम मिलो ना मुझे। गजब नरक, ऑफिस का काम भी नहीं करने पाऊंगा, समझती ही नहीं है। बप्पा अम्मा का फोन आवत है नैहरे से तो कह दी था बहुत सुखी है कि उनके लोग चिंता ना करें। ई नाहीं जानत है कि हमरे बिटिया कितना नरक है। इतना हरामी उनके लोग के दामाद है, लगे नाहीं बैठत है। लाओ भौजाई, जौन बूढ़ा माँगे ही दइ दी, पी लें, नाहीं वनहू बोलिहैं। अरे बहू, थोड़ा सा तुम भी P low cold drink, P low, P low. नाहीं बाऊ मम्मी, हम नाहीं पियब बाऊ, गटैया झरझराला वसे। अरे मम्मी, इनको तुम अपने बराबर बिठाई हो? अरे वो बहू हैं, कम से कम अपने बराबर तो मत बिठाओ। अरे बेटा, क्या करें, हम तो वैसे परेशान रहते हैं कि थोड़ा बहुत तौर तरीका सीखे। अगर तुम्हारी पहली पत्नी से छोड़ छड़वल ना हुआ होता तो मैं इसको दोबारा लाती ही ना। ये तोहर रब देखात है यारा, हम काउ करी, तोहर रब देखात है यारा, हम का करी। Shut up! Keep silent! हाँ, बुढ़िया कान का कहती, जहर सासु। काउ कहू मम्मी, कुप्पी उप्पी लइ आई और लालटेन? देख रहे हो बेटा, कीप साइलेंट बोल रही हूँ, कह रही कुप्पी लालटेन। क्या करूं मम्मी, अब मेरे साथ साथ तुम भी झेलो। करवा तो दी थी शादी देखकर। अरे बेटा, तुम्हें क्या मालूम, वंश बरखा चलाने के लिए लाई हूँ उसको। चाहे लड़की लड़का कुछ हो जाए, उसके बाद इसके मायके का रास्ता दिखा दूं इसको। मुश्किल है मम्मी, जो पागल टाइप की होती हैं, वो अपने हस्बैंडों से बहुत प्यार करती हैं। देख नहीं रही हो कैसे गा रही थी? इतनी आसानी से हम लोगों का पीछा नहीं छोड़ेगी, पूछ कर देख लो। अरे बेटा, मैं एक बार नहीं, हजार बार पछता रही हूँ। अगर तेरी पहली पत्नी से बच्चे हो गए होते तो क्या जरूरत थी इसको लाने की? बच्चे बच्चे हो जाएं इसके, उसके बाद डिवोर्स। का मम्मी, सुभाष चंद्र बोस? अच्छा सुनो सुनो, मैं एक चीज तुमसे पूछ रही हूँ। ये बताओ, तुम्हारे बच्चे अच्छे हो जाएंगे, उसके बाद हम लोग तुमको तुम्हारे मायके छोड़ आएंगे, तो वहीं रह लोगी? अरे बाप, शादी होई गया है, अपने मर्द के साथ नाहीं छोड़ब। ए आँखुन की मोहब्बत ने अंगड़ाई ली है, दिल के सौदा किहन चांदनी रात में। है उनके बड़ा बड़ा अखिया ऐसन जादू किहिस, लुट गयन हम तो पहली मुलाकात में। है आँख उठती। जिंदगी का पहिला फैसला लिहे रहन, जब लड़की देखाई जात रहा तो एक्के दाईं में हम उन्हें पसंद कइ लिहन, वह हम तने आसानी से नाई रिश्ता तूरब। हाँ, और जे हमार रिश्ता तुरवाई तेकर ऊपर किरिया। बेटा, ये हर बात में गाती रहती है। गाने दो मम्मी। एक हिसाब से एंटरटेनमेंट बढ़िया हो रहा घर में। अरे बेटा, तू हंस रहा है, यहाँ तो मेरी जान निकली जा रही है। मैं तो सोच रही हूँ डिलीवरी के समय इसको जहर की सुई लगवा देंगे, खत्म हो जाएगी। अरे मम्मी, पहले बच्चा तो होने दो, क्या पता इसके भी ना हो। मम्मी हो, मिट्ठी गोली खाक मन कहत है, चाहे नल्ली। खुशखबरी, खुशखबरी, खुशखबरी। बेटा, तू बाप बनने वाला है। अरे मम्मी, वो ऐसे दिन रात कुछ ना कुछ मांगती रहती है। सुनो बहू, मेरे प्रोग्राम का टाइम हो गया है, मैं जा रही हूँ बिग बॉस देखने, और तुम फटाक से वहाँ स्नैक्स अच्छे अच्छे बनाकर ले आना। बैग और बक्सा का करबू देख कर, हमरे कोठरिया में चलो देख लियो। ओहो, बिग बॉस प्रोग्राम है जिसमें सलमान खान आते हैं। हाय रे ददई, वो हमार फेवरेट हुआ। हुड़ दबंग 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 दबंग, हुड़ दबंग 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 दबंग। वो नहीं वाले ना? हाँ हाँ, वही। उल्लू कहीं की, दिमाग खराब की है। बेटा, इसको बताओ, स्नैक्स में क्या क्या लेकर आएगी हमारे पास? एक बार में समझ ले तो ज्यादा अच्छा है, समझती भी तो नहीं है। अरे नहीं, इसको फिल्मी दुनिया की जानकारी ज्यादा है। तो हमको तो लग रहा मम्मी, सुधारो तो सुधर भी सकती है। अरे नहीं, इसको सुधारने की जरूरत नहीं है, हमारे घर के लायक है ही नहीं है वो। बहू, जरा मेरे लिए थोड़ा सा उपमा बना देना, आगे वाले रूम में मैं बैठ के टीवी देखूंगी, वहीं ले आना। नोनखरहवा कि मिठहवा? मने चिनिहवा कि नोनखरहवा? अरे बेटा, ये तो समझती है। मैं खुद नहीं समझ पा रहा हूँ कि वो पागल है कि क्या है। बहू सुनो, एक गिलास बनाना शेक भी बना लाना। सेब हम थोरो ना बनाइत है, पेड़ में फरत है। ओहो, बनाना मीन्स केला, और उसको शेक कर लेना मिक्सी में। हम तो जानी जब कहो कि बनाना शेक तो हम जाने ना कि कहत हू सेब बनाओ, तो सेब तो पेड़ में फरत है, तो का कैसे बना सकित है? ज्यादा परेशान मुझको मत करो, जितना करें उतना करो। अरे बाप, कैसे बनैबा? मम्मी, बनाने नहीं आता है, बता दो। सुनो बहू, केले को छील लेना और मलाई वाला दूध ले लेना और थोड़ा सा फ्रिज में से आइस निकाल लेना और सुनो, थोड़ा सा चीनी भी, और ऊपर से डेकोरेट करने के लिए चेरी रख लेना, गरी का बुरादा रख लेना और थोड़ा सा काजू और बादाम, उसको अच्छे से बारीक बारीक टुकड़े में मैश कर लेना, मिक्सी में ही मैश कर लेना। कान का बोलत ही? थोड़ा थोड़ समझी त थोड़ा थोड़ नाई। रहने दो मम्मी, चौपट कर देंगी अभी, क्या बनवा रही हो उनसे? अरे नहीं बेटा, धीरे धीरे सीखेगी तो सही रहेगा, हम ही लोगों का आराम रहेगा, समझे? बाद में कोई पढ़ी लिखी अच्छी लड़की से तुम्हारी शादी करूंगी, इसको नौकरानी बना के रखूंगी इसी घर में। ये खुद नहीं जान पाएगी कि मैं बहू हूँ कि नौकरानी। तो ठीक है मम्मी, सिखाओ। अच्छा, ई बताओ तो केरवा वरवा का करबे? अरे भाई, मिक्सी में केले को डाल देना, इकट्ठे दूध मलाई डाल देना, उसमें बर्फ डाल देना। लो, अच्छे से समझा रही हूँ, अब तो एक पागल भी समझ जाएगा। तब आइस वाइस कहे लागे तो हम जानी कहूँ नेवता आइ गए, नेवता का आइस कही जात है। और फिर अगर केहू आए परा चक्के मा तो ते कहत है आइस, कि मने जानो आइ गई। ओहो, मेरे एक बात का अनेकों अर्थ निकाल दी तुम। सुनो, पहली बार मिक्सी यूज करने जा रही हो, ढक्कन पे हाथ लगाए रखना, वरना जरा सा भी ढीला की तो तुम्हारे मुंह पे केला पड़ेगा। केला क्या पड़ेगा? केले का पेस्ट। गोरहर लागे लागब, लेकिन तो एक बात है, हम आज जौन कहत ही तौन बनाइ दीत है, और बिहान हम जाब अपने अम्मा बप्पा लगे। हमार नाहीं यहाँ मन वन लागत है। अरे, हर चीज चमचमा रहा है हमारे घर में, यहाँ तुम्हारा मन नहीं लग रहा है? इतना बड़ा घर है, किसी चीज की कमी नहीं है। तुम्हारे माँ बाप देखो कितने गरीब हैं, तुम्हारी माँ हरदम मुँह सिकोड़े रहती है। अरे बपई, माई दादा के ऊपर ना चढ़्याओ। बेटा, ये तो कह रही है माई ऊपर दादा के ना चढ़ो। अरे मम्मी, बकबकाने दो, पता नहीं क्या क्या कहती है। अच्छा ठीक है, तुम मेरी मम्मी को बनाकर पिला देना, मैं जा रहा हूँ थोड़ा काम से। हे अभी ना जाओ छोड़ के, कि दिल अभी भरा नहीं। ओहो। अरे बेटा, तुमसे तो ये कुछ ज्यादा ही प्यार करने लगी है। वही तो कह रहा हूँ मम्मी बार बार आपसे, जो पागल टाइप की होती हैं, वो लोग अपने हस्बैंडों से बहुत प्यार करती हैं। अरे बहू, जाओ तुम बनाओ, और मेरे शो का टाइम हो रहा है, मैं भी जा रही हूँ देखने। हाँ जाओ बनाओ, मैं भी 1 घंटे बाद आऊंगा। अरे अबहिन, अबहिन तो आए रह्यो, बहार बनी के छाए रह्यो। ई दिल जरा बहक तो ले, नशे के घूंट पी तो ले। पागल कहीं की, दिमाग खराब हो गया मेरा। इससे अच्छा तो कोई बच्चा गोद ले लिया होता मैं कहीं से। एक बीबी आई तो ना लड़का पैदा हुआ ना लड़की, उससे डिवोर्स हो गया। अब दोबारा ये महारानी आई हैं, ये तो जी का जंजाल ही हो गई। कहाँ चल दिए? इधर तो आओ, मेरे दिल को ना ठुकराओ, जाने सितमगर मान भी जाओ, मान भी जाओ, मान। चला गए। पागल कहीं की, जितना कही हूँ उतना करके ले आना मेरे रूम में। पगलवा देगी पूरे घर को। या अल्लाह करम करना, लिल्लाह करम करना, परवरदिगार आलम बेहतर से रहम करना। अम्मा बप्पा के याद आवत है, तनिको नीक ना लागत है इनके घरे।